चुका हमने यहाँ के इनका। रुका, कोठे तरफ फोन लगावत है। काहे कौन सा राखन काटे? और का कुछ कहत ना है? और कहत रहे त ऐसे पावा उठा करावा, फिंगर लगावा। फिंगर। हेलो। हाँ। अरे यार, रफरमा काहे ना आती है? हाँ, हाँ, हाँ। कहता है यार, ऊपर पड़ जाए। का बताए है? का फाने है? सुने, प्रधानी तो 5 साल है, तो कोटे कहियो ज्यादा तोहार न चले, समझ में आई? हमें बतावत है प्रधानी। अच्छा, अब इनका ना जिताओ। हम तोहे पहले कह रहे कि हमें 1 रुपया न चाहे कोटा तोरे, न कमीशन चाहे, खाली कह रहे कि हमरे गांव के मनइन के राशन भरपूर दिया जाए। अब कहते हैं क्यों राशन न चाहे? वही तो हमें सब सुना हाँ? है। चुप रहा भाई, बात कर दे। हाँ, हाँ, भेज देबे इनके राशन आपन चाहे न बनाई। चुनाव पर समझत ना है, प्रधानी नजदीकाल बाटे, 6 महीना बाकी बाटे। तय 6 महीना अपने घरे से। हाँ, ठीक बा, तोहार राशन कार्ड बनत रहे, काल कोटेदार से चल जाओ। 35 किलो चावल, 35 किलो गेहूं, जा, लेत रहा तब तक। चलो भैया, चलो। तोहार काम कह दिए, टेंशन जिन ले। चलो, चलो। हाँ, जा, जा। राशन मिलत रहे तो ठीक। राशन मिलत रहा, बनत रहे। हमरे रहते पे टेंशन जिन ले। अबे तुम्हें से एक दाईं जीत के ना, एक दाईं और बर्बाद करब। चलिए। आओ यार, दिन बढ़िया बा। मिला? ऐसे बैठा रहा, मिले का? बैठा है, उठा मिल के दाल भात चुरवत जात है, जैसे प्रधान वैसे कोटेदार। अरे का भा तू? दोनों जने मिला भगत है। गए तब? हाँ, का बात आई है, मिले ना तो आँख कटा बड़ा था। ऐसे कैसे कहे तू, बोल, साल अरे, वो कहे अरे, ना तो तू कहाँ बतला लिए फोन के, हमें का पता? और केहू तो ना बता ले, नकली कोटेदार बनवा ले है। अब जान ली है, बस अब तार अंतिम बार हो गया। 6 महीने का अंतिम बार? ओकरे बाद उठा। जितबई है। अब, हमारे? हाँ, अब जीत बा तो। सुना तो है सब वोटिंग ना जीती। का गाँव के मनई विदेश से आवत हन का? तोहे कहूँ बताई थे, तोहे मनई ने, कि तोहे से वोटे हम प्रधान आए बना है। हाँ। जब मनई कुल बाहरे चला गए, कुल फर्जी उर्जी डलवा जीता है। अब फिर जीता नहीं। आप जीत बा। अब आप जीत बा तू। तू कुल कुछ बाबू। भले, भले बना। हमार खुदे लड़के कुल अधिकारी हैं, हम खुद चला, बता देब। चला, चल हम भैया, जाए। चल। तू सोच सोचा था तोहरे सब भरोसे जीते प्रधान। हम केहू आज तक गए, केहू घर सिफारिश करे, हाथ जोड़े, और मैं प्रधान ना है, जेकरे घरे वाले हम आधे लगावे नहीं है। बतावत है जौन हो।